अरे छोड़, छोड़, छोड़। मर बड़ो। अरे। मर के बढ़वाइ ले। कहाँ भागत हो? अरे हम कहाँ भागत हो? हमार खुद के मर के बढ़वाइ ले। अरे छोड़। मर के बढ़वाइ ले, कहाँ भागत हो? हमार खुद ए भाई, ये बचा ले हमका, ए। अरे का हम बताई, हमार खुद के गांड फाटा तो। भगवती मोटू आए। उमर बढ़वा में आए हैं, उमर। छी, छी। ई तो गैस फेंक दिहिस। भाग भगवती गाड़े। निकर जल्दी निकर, भाग हमरे घरे से भगवती गाड़े, भाग। का जनी कहाँ दिन पे दिन घूमत रहत हैं, एक्को दाँव पता नाहीं लागत। 20 तारीख का करवा चौथ आवत बा, पता न पैसा वैसा के जुगाड़ किहे यहाँ कि नाहीं। हम इनके लंबी उमर खातिर करवा चौथ के उपास रखी थे। ये भगचोन्हरू हमका लायक आधे सामान देइहें, आधे सामान में का इनके लंबी उमर बाढ़े, इनका टंगियो न बाढ़े। देवता भवानी जितने खइहें उतने उमर बढ़ई। आवे दा आज इनका, सबसे पहले आज हम लिस्टिये बनवाई थे। का बताई कि कैसे जियतानी रे, हाय जहरिया जुदाई के पियतानी रे। अरे भाई, इस साल में कल दा दुर्गा पूजा ना देखे, ये कुछ मजा नहीं आ रहा है। वैसे अकेले मजा कैसे आया फिर? रुका, विनोद भाई ले फोन लगाई, तभी मजा आए। हेलो, हाँ विनोद भैया। भै मर्दवा, कहाँ बाटा, देखात ना यार आजू एक्कौ दिन। अरे हम कहत रहे, ये सलिया यार एक्कौ दा मेला वेला देखे ना जात गे, दुर्गा पूजा उजा। कहाँ बाटा तू? आलू बोत है? अबे मर्दवा, छोड़ा आलू ओलू, फिर बोवाई जाए। एक काम करा, जल्दी से घरे आवा। और चल जाए रच के सुल्तानपुर मेलवा में, रच के आँख हरियर पियर कई जाए। अरे नाही राजू, जवन तो सोचता है, ओका नाही कहत है। अरे माता रानी के दर्शन कई जाए, थोड़ा जियरा हरियरा जाए यार। हाँ, हाँ, बस, बस, समझ गया राजा एकदम। एक काम करा, चला एक काम करा, हम घरे मिलते हैं यहाँ, घरे मिला, ठीक? हाँ, आवा, जल्दी से आवा, देर ना किहा, आवा। हाँ, हाँ, का डार्लिंग? ना सिंगार ना पटहर लागतारू जानू मार मैडम। अरे माई हो, अब तो माँ चाप दूध है ये। चाप ना देत का तोहर पूजा करी? अरे का भा तोके? तोहरे लंबे उमर खातिर हम हर साल भीख मांगे, तू छुछुआता है, न सिंगार न पटार। आज चला वही के लिस्टियो बने सिंगार पटार वाला। कैसे सिंगार पटार रे? का अबे कहा है, न सिंगार न पटार? तो? करवा चौथ गावत रहे। गाना गावत रहे, करवा चौथ आवत बा, हमका सामान चाही पूजा का। चला बैठा। तो ये बात की सीधे से कह देबो तो झापड़ मारे का जरूरत रही तोका? ला पकड़ा कापी और कलम। एकर मतलब पूरा तैयारी के साथे बाटू। का तोरी ना छुछुआई? बैठ जा, बैठ। चल बताओ, का का लिखी हुआ? हाँ, लिखा। बताओ। पितरी करवा। पितरी करवा? करे तई के ई बताओ, ई जवन लोहराए बनवत हन मटिया वाला, उ न चले? लोहार ना, कोहार बनवत हैं ओका। हाँ, मतलब उहे, उ न चले? नाही, हमें पितरी क उहे चाही, जइया हमका अगली साल काम दे। तो ओका का टेंशन लेत है, अगले साल फिर हम खरीद देबा करब। लिखत है कि ना तू? अच्छा, कचर कचर की ना, ठीक बा, लिखत है। पितरी करवा। बताओ, आगे बताओ। और हमका पितरी थरिया चाही, फूले वाला, जौन कमल के फूल बना रहत है। ई बताओ तई, तई के पितरी करवा चाही, पितरी थरिया चाही, और जौन तई अढ़ाइया अढ़ाइया पे सान सान दलिये भतवा जौन सान खात है, ओजने तो काम चल पाए? नाही ना चले, जब हम बोल दे हमें पितरी चाहिए फूले वाला, हमका अगले साल काम दे, तू दिलौते ना है। मारे हो एकदम भिखारी बने छोड़बू लागत हम अब। चल ठीक बा, का कहू है? थरिया पितरी के? हाँ। फूले वाला? हाँ। ले, थरिया फूले वाला। चल आगे बताओ। हमका एक ठे चलनी लेता है, जौने में कमल के फूल बना रहा, बढ़िया से डिजाइन। एक बात बताई? हाँ। जौने से अटवा चलत है रोज रोज, वही से काम चलाओ, पैसा ना इतना। तू लिखत है कि ना? अरे मोरी माई, का दिमाग खराब, पैसा कौड़ी वैसे नहीं समझा कर कौनो बतिये। हमका चाही, चाही। मतलब चाही जरूर? हाँ। चल ठीक बा, एक ठो होई गे चलनी फूले वाला, ठीक? चल आगे बताओ। 1 किलो भूजा पेड़ा लेता आया। 1 किलो का होई रे? एक पीस लाउब, वही भगवान चढ़ाए दू, पूजा पाठ होइ जाए, ठीक बा? तोका लावे क बा कि ना? चल ठीक बा, 1 किलो का कहू है? भूजा पेड़ा। भूजा पेड़ा। चल, आगे बताओ। अब हमका सामान चाही चूड़ी, लाल लाल खूब बढ़िया से चूड़ी लेता आया। अना चूड़ी खराब है का? नया नया चाही। चल, कितना चाही? 1 दर्जन। 1 दर्जन? चल, 1 दर्जन चूड़ी होइगी। वो ललकी, बताओ आगे। लाल लाल बिंदी लेता एक पत्ता। एक पत्ता? हाँ। लगाऊ पे एक ठौर ना? तोका लावे क बा कि ना? हम समझ गए, मतलब करवा चौथ भूखत हऊ, पूरा सिंगार पटार के 1-1.5 साल के पहले वाला मंगा लेत हऊ, जौने 1-1.5 साल चले, आधा अपनो लगावा, आधा भेज दे नैहरे, ना? ज्यादा बोलबा? ज्यादा बोलबा। मार तो खरीद के लायक रोज धइन देत है। बोला जिन ढेर के। चल बताओ और। लिपस्टिक चाही। लिपस्टिक? हाँ। हमें वो दिन वाला अरे का किहे? लगा को का कहिए खत्म कइ देहे। तै लगावा ते खात रे लिपस्टिक ये। तोका लाग बा कि ना लिखा? हमें का हो कुल भौजी? नया सामान चाही। का हालचाल बा? ताजा जोर नहीं। मतलब हम ना दिखानी। अरे जाबे बाकी हम। का करी भौजी देखात हैं तो? मतलब तोका भौजी देखाता ही? हाँ। हम मनई न होई? अरे तू देखाता पहले भौजी के हमका देखाई का दे। करे आई हैं? वैसे घूमे टारे चला है ना, मऊ कहीं चली भौजी से मिल आई। मतलब भैया कहन भाड़ में पहले भौजी। और का? चलते हैं, सामान बताओ। हाँ, लिखा। लिपस्टिकिया लिखा? हाँ, लिपस्टिकिया लिख ली नहीं महारानी, लिख ली नहीं। बताओ, आगे बताओ। हाँ, अब सब्जी के लिखा। सब्जी? बताओ, सब्जी का चाहिए? 1 किलो बैगन लेता आया। 1 किलो? आधा किलो में नहीं पाए? अरे, तो सब्जी उब्जी बनाए सब खाइए ना। अरे भौजी, बैगनो तो हमरो लगा बाटे। ससुर नहीं की। का भैया? कैसन बैगन रे? उहे गलते तू सोचबे करबे, कहते, "अरे, हमरो खिया बैगनवा बाटे।" अच्छा, अच्छा, अच्छा। मार दे, हाँ। वो है का? हाँ। हैं। का, एक काम न कर तू, इन्हें खींच ले, लिखा उन्हें तो। जैसा ये किरा किरा, वैसे इनके बैगनो किरा, किया नहीं होए। कहो। अरे नाही राजू, एकदम सही बात है। हम तो कहा थे का वहाँ से पैसा खर्चा करवाबू, इनसे सस्ता पर ले ली। नहीं, हमका कुल बाजार के सामान चाहिए। हाँ, चल बताओ, आगे बताओ, सामान के चाहिए। सीताफल लेता है। सीताफल? ई का होत है? अरे भैया, हाँ। जौन गोल गोल होत है, ओका कहत हैं भौजी। पता ना, काव काव साला कौन कौन फल होई। चला, एक ठो सीताफल। आगे बताओ। 1 दर्जन केला ले ले, खूब बढ़िया बढ़िया, मोट मोट। पिछली साल ये ला रहे, ऐसे हेते हेते चुचकान चुचकान रहा है। तो मतलब काव कहा चाहत हो? कित्ते कित्ते होत है? इत्ते इत्ते केला होत है? होत इत्ते इत्ते ना? अरे भैया, हाँ। केलवा हमरो लगा बा, कहते भौजी के लई ले। ई यार, कमाई पगला ये बात है। का भैया? काव कहा थे, कुछ समझ में आवता? केस तू बार बार मार देता हमका। अरे तो कौनो बात ये सोच समझ के बोला कर, ऐसे बोल देते। अरे कहती हमरे घर केलवा बाटे, लगा ना है ना। एक काम करा। तू जौन बोला करा ना, वो क्लियर बोला करा। कहा था हमरे पास केला बाटे, लई ले। ई सब बोला ना करा करा। आज तोर भौजी बैठी है, समझा करा कुछ। अच्छा, एक काम कर। किलो साइज सिंगर खींच ले लियो जा का? जैसे झुराक चुचुक के छोहारा भा, वैसे इनका केलवा भा होए। हमें सारा सामान चाहिए, बाजार के चाहिए। चल ठीक बा, बताओ और सामान बताओ। सेब लेता आया। चल ठीक बा, एक ठो सेब लिख लेत हई। एक ठी ना, 1 किलो। अरे का पूरा गाँव भर खिएबू का तू? गाँव भर के न खिया, जे कुछ चढ़ाए, जे कुछ प्रसादी बांटा जाए। प्रसादी उसादी ना बांट के, कौनो जरूरत नहीं है कि वहीं वहीं ना, अपन वहीं एक चढ़ाए लो, बस कार्यक्रम पूरा हो जाए, उठाए लो। हाँ, कहाँ से पूजा पड़ती का अकेले होत है ना? अरे तो का कहे चाहते हैं, तो पूरा गाँव खिएबे? गाँव के ना खियब तो का लाग बा कि ना? अच्छा ठीक बा। अरे भाई जानता है, हाँ। इतना बड़का बड़का लेते हैं, शायद दुइये ठोर में पूर होइ जाए। अरे ससुरी, इतने इतने कहाँ लेते तो इतने कोहड़ा होत है। अरे इतना बड़ा बड़ा जौन रहत है ना, उ सरसाड़ा रहत है, जौन इतना बड़का रहत है ना, ओका एक ठोर में काट देबा, पूरा होइ जाए। ठीक बा, ठीक, दिमाग जिंदा हम ले लेब, दिक्कत जिंदा तू। चल आगे बता। अनानास पत्ती लेता आया। ई का होत? कहाँ कहाँ से फल खरीद के लावत रे? जानत ना ना, जौन गोल गोल होत है, ऐसे लंबा केतना मोट के नी, ओका कहत है भौजी। जैसन कभो देखेन नाई ना, हर सलिए लाइके चढ़ाइत है, खियाइत है। देखेन होए तो तोसे पूछित हम। चल ठीक बा, आगे बताओ। एक ठो का अनानास पस्ती? हाँ। अनानास। चल, एक ठो होई। चल, चल, आगे बताओ। अब हमका चाहे गहना। हमका एक ही तीन तल्ला का झुमकी लेता आया। तीन तल्ला का? अरे भौजी, वही चढ़ के सोबू का? चल, अच्छा, ठीक बा। एक ठो गेलटे के, तीन तल्ला के। गेलटे के नाय, तब? सोने का है। ओ हो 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 हो। अब एक काम करा, पूजा पाठ कैंसिल, पूजा पाठ ना हो पाए। मतलब तू का चाहत हो, हमरे आजा दादा और हमहू बिकाई जाई, घर दुआर कुल बेच दी तोहरे के पूजे चक्कर में? हम तोहरे दादा आजा बाबा के नाई बेचत ही, ना घर दुआरे बेचत ही। एक ही सोने के झुमकी मांगत ही। जौन पूजा पाठ हम करत ही, तोहरे लंबी उमर खातिर करत ही, तोहरे सबके बिदु करत ही। हम तोहरे दादा आजा के नाई बेचत ही। रोज शाम सवेरे दुई झापड़ लगावत, तू कहत हू गोरे हमार लंबी उमर खातिर तू पूजा करत हू। भैया, हमसे ना होई पे, तीन तल्ला के यस मांगत हैं, जाए पड़ता कागज आए। अरे भैया, जब तीन तल्ला के लेबे तबे ता तीन तल्ला उमरिया बाढ़े। क्या सारे नहीं थी? कब्बा ससुर में दिमाग खराब किया है। हियाँ वैसे इनका टटेम्बा सुनत सुनत दिमाग पाक गवा, तुहू साले ही बोलत है। पूजा पाठ ना होई पे, चल। काम का खत्म। भैया, तू किस बार बार हमका मारत हा? अरे, तू हम अंग्रेजी सही कहत है, तोरे भौजी का आदमी लंबी उमर बाढ़े, तीन तल्ला कितना अबे कम रहे? सारा कुछ समझ ना आवता, तीन तल्ला सोने के झुमका मांगत है, कहाँ से लाओ? किडनियो बेचे ना मिले। तो लेके दे ना सकता है? फिर बोले तू। यस तो हम कंगाल हो जाए, साला घर दुआर बेचे के पड़ गए हमें तोहरे एक झुमका के चक्कर में। तोका त हम घर दुआर बेचे के कहे ना है, खाली झुमके मांगे है। करे, ई बताओ। जौन सब कुछ करत ही, भूखा प्यासा तोहरन खातिर करत ही। अरे थोड़ा कम कर, अब इतना तो तीन तीन तल्ला झुमका मांगत, कहाँ से लाऊं मैं? कहो भैया। का हो? उमरिया सही में बाढ़ जात है। सुनिए, तही मार देबो, बाढ़ पता ना है। हमें इतना ही जागत बा। कहा तही? हाँ। भौजी से कह दे, हमरो उमरिया बढ़वा दे। भाग जा भगवती गाड़ू हमरा दुआरे। कहो भौजी, किस गरमात यहाँ तू? गरमात ना है, आवा तहार हम उमरिये बढ़ाई देई हम। हाँ, हाँ, अरे, अरे, छोड़, छोड़, छोड़। उमर बढ़ो। अरे। उमरियो बढ़वाई ले। कौन भागत हो? अरे, हम कौन भागत हो? हमार खुद के उमरियो बढ़वाई ले। अरे, अरे, छोड़, उमरियो, उमरियो बढ़वाई ले, कौन भागत अरे, हो? हमार खुद ए भैया, बचा ले हमका, ए। अरे, का हम बता ले, हमार खुद के गांड फाटा तो। भगवती उठो। उमर बढ़वा में आए हैं, उमर। छी, छी। ई तो गैस फेंक दिहिस। भाग भगवती गाड़े। निकल जल्दी निकल, भाग हमरे घरे से भगवती गाड़े, भाग। अरे माई हो। आय, आय, आय। अरे माई, माई हो। का रे, फाड़ डारे का ओके? का फाड़ डारे? अरे ओकर टी-शर्टवा, लोअरवा, वो फाड़ डारवा का? अच्छा, एक काम करा, बैठा, और कौनो सामानो बाकी हो बतावा, लिख देई। बैठा, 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 बैठा। बैठा, बैठा। अच्छा, एक काम करता, हाँ। जा उनसे पूछिया, उनके उमरिया बाढ़ी कि ना है का? नहीं, नहीं। तब तोहरो उमरिया बढ़ाई। नहीं, नहीं, कौनो जरूरत ना है उमरिया बढ़ाओ, तो सामान बताओ बस। हम जाने कैसे बाढ़ा है। एक काम करा, और सामान में जौन बाकी है बताई दे। और टेंशन जिन ला, कुल सामान आए। चाहे सारे घर दुआर बेचे के पड़ जेत का। बताओ कौन सामान बाकी हो? बताओ जल्दी। हेलो, हाँ विनोद भाई, कहाँ बाटा? पिछोरवा? अरे पिछोरवा ना रहा, तो कब्बे बुलाए, तू बहिन का आवत हा? आवा जल्दी से। हाँ, आवा, दोरो बाटी, आवा, आवा। ठीक बा, रखत ही, आवा। अब की कवन आवत हा? उहुक तो उमर उमर ना बढ़वावे के बा। अरे नाही, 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 वो तोहार समनवा हम कहे लिखे रहे, तो बुलाए रहे, हम सोचे गाड़ी लेके चला, चला जा बाजारी से लेते आए समनवा तोहार। ठीक है, टेंशन जिन ला, वो ऐसन कौनो बात ना है। अब तू देखा, गुस्सावा जिन करा करा, मारो ओकर फाड़ डारो। अब बेचारा रोवत के जाए घरे। का ओकर हम फाड़ डारे? अरे मतलब कपड़वा वपड़वा फाड़ डारू और का? बार बार वही मत तोर दिमाग में चलत रहत हमेशा। चला बस इतना ही ना, और कौनो सामान तो ना चाही? हाँ, हमका दुई तल्ला वाला झुमका चाही। तोका हम तीन तल्ला वाला लाउब बस। ठीक बा, और कुछ? नहीं। अरे, और कुछ मंगाई ले। चला लिखा। अच्छा, अच्छा, ठीक बा, बस इतना ठीक है, कौनो दिक्कत ना है ना, हम लेते आवत ही, ठीक है? का अरविंद भैया? हाँ भैया विनोद। का भा, तैयार भया? तैयार था भाई की राजू नहीं, टेंशन जिन ला, बस जूता पहने चले। कहो? हाँ भैया। ई कैसन खर्रा उर्रा लिहे आए यार हथवा में? अरे यार, थोड़ा मेहरारू को सामान लिखवा दे रहे भाई, लिखे आई। तो चलबे न सुल्तानपुर दुर्गा पूजा देखे? मेला? किस दुर्गा पूजा का प्लान बनाता है? अरे नहीं, नहीं, मेला वेला ना जाए मन का, तो तू ऐसे काहे जेहन पता नहीं कैसे चुप रहा था भाई, मेले जाके का करबा बा? अच्छा। समझा ना कौन बतिया। तू टेंशन जिन ला, उ जाते सामान तहार लेके आए थे भाई ना। अच्छा, वो सामान वाला चलता है का? हाँ, उहे सामान वही जौन लिखाए रही ने। चला ले, एक धर दे पहले से भैया। हाँ, पहले धर रहा, ठीक रहे। राजू नहीं का नासी मरवाए पलखिया का। ससुर, हमें का पता जौन है तू का फुसर चोरी। फुसर कनो? अरे, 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 कुछ ना, कुछ ना, बैठी रह, अब घरे रहा, ठीक है? घर दुआर देखे रहो, आवत हम सामान वामान लेके, ठीक है? हम घरे बाटे, जाता सामान लावे, सामान लेके सोझे घरे, अगर हम पता पाए गए तू दुर्गा पूजा देखे गा है ना, तब बताई थे। कहो। अरे, अरे, ना, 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 घूमे न जा, दिक्कत नहीं ला, जाते सामान लेके आई थे। अब इतना सामान में थोड़ा टाइम तो लगबे के रे। केस उमर बढ़ावती हैं हो? अरे राजू, नहीं चुप रहा भाई, एक दिन चापा गहन। और कल से भाग चला, तू राजू मेला वाला के नाम ले ले भाई, पिलवा दीबा तू हमें। चल भैया। हाँ, भाग चल। और घरे रहो, ठीक है, दिक्कत नहीं, हम लेके आवत तुरंत, ठीक बा? हम घरे बाटी, 1 घंटा में तुरंत जा, तुरंत आवे, 1 घंटा में अरे लौट। महारानी, बस जात ही, सामान जितना समय लागे में, ओकरे बाद तुरंत हम चला आओ, ठीक है? तू टेंशन जिन ला, और गुस्सावा ना करा, ठीक है? अरे। हाँ? तेलो वाला पैसो ले है, चल के वहीं से पैदल ठेलत हो गया। अबे यार, का बताई? कहो, कुछ पैसो वैसो देबू? हम देब पैसो, तू देबा? अच्छा, अच्छा, ना, ना, चल, चल, चला, हम तेल डलवा के, चला, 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 चला। अबे,